ये सब्जी इतनी गहरी हुई, सा निकरत नाहीं है। हमार हाथ तो छोड़ देना, मार दे बच्चा, हमार हाथ छोड़ देना, मार दे, पक्का है हम। ये सब्जी ये कैसे बोलत बा? देखी। ओके, मतलब तू हमार सब्जी रोज रोज आते चोरावत है? सब्जी चोरावत तो मैं झुलनी छोड़ के। मनी क्या है? अबकी साल हमार सब्जी बहुत लाजवाब फरत बा। ओका जा मंडी में बेचब अबकी साल, काहे कि मंडी में अच्छा दाम मिले हमका। ना साल, पिछले साल अपने गाँव में बेचे रहे, सही से 1 रुपये के मुनाफा ना है कमाए पाए। कहन भैया 10 रुपये कम कर दे, केहू कहन भाई 20 रुपये कम कर दे, ऐसे हमार घाटे भया, मुनाफा ना भया पैसे की। अरे इतना अबकी गजब के सब्जी हम ओका मंडी में बेचब, कतौ ना बेचब हम। अरे माई रे, उ कवन सार मर गया जो हमारे लौकी तोड़ ले चला जात बा। अगर देखे में आ गया ना अबकी, उनका मारत मारत उनका चड्ढी छोड़ के हम पहिर लेब और बंडी फाड़ फेंक देब तालाबे में। अरे के इतना मेहनत से हम जिया खिया बोए बाटी, ये बेचारा इतना बड़ा भावा, फायदा दूसरे के उठावत बाटेन। 1 रुपया हम ना पाए का मतलब बोए? आ गए हैं, उनका बढ़िया से हम बताओ, तो अब देखने का कतरा तोड़े बा। साला कुछ ज्यादा सब्जी महंग होइ गए बा। इस तो नौकरी ना मिलत बा, हम सब्जियो महंग होत चली जात बा। लगे 1 रुपया ना रहा सब्जी खरीदे के। एक हफ्ता से कैसे कैसे चोरी के सब्जी खात ही। आज कहाँ चोरी करी? ई के के सब्जी बोआ बा? जाते नहीं के हम आज हाथ साफ करब आपन। ये सारा चोरी करे के चक्कर में साहब मेड़े मेड़े खेते खेते चले के परत हमका। सब्जिये तो एकदम बढ़िया फरा बा। जेके सब्जिया कितो देखात ना आइबे। देखात तो ना आइबे, एक काम करी, चुप्पे से तोड़ ली। यार, वहाँ लखत रही। अरे, कीरे, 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 यार भाई, कीरे काट, कीरे, कीरे, कीरे काट। कीरे ना काटे, हमार हाथों तोर हाथों छुआ ही है। कहाँ हाथों छुआन है? हाँ। तू का हुआ करे यार, हमें सब्जी के लगा? कुछ ना भाई, इसे घूमे आ रहे, घूमे, कुछ ना करे आ रहे। असल में होना लाग हमारे हाथों में ना, ये हाथों के हरी चला गया सब्जी कोरी के। अच्छा। ओई मनइयो के देखे के बाद हमका कुछ कुछ शंका लागत बा, जैसे वही आई कि हमारे नेनुआ के तरोई लौकी सब वही तोड़त है, ऐसे हमका लागत बा। चलते हुए लुकाब, अगर उन्हें चोर निकलेन, उ बजराम बजराम, वो बजराम बजराम, उनका मुंह लाल पियर कर दे, उनका चड्ढी छोड़ पहले, बंडी फाड़ फेंक दे तालाबे में। चलते हैं बैठे, देखी थी। गड़िया में लग गई रे। हमका लागत जेकर सब्जी रहा उगा। इनका गजब हम चूतिया बने के चला, समझिन ना पाने इनके सब्जी चोरावे आए रहे। हम बता दे, हवा लाग हमारा तोड़ के सब्जी चला गया। रुको जाए घर तसला लेता तब सब्जी इनके चोराई। देखात नाय बाटन, जाए तसला लेता काहे सब्जी ढेर फरा बा, हाथे से ना जाए। आज इनके एको सब्जी न छूटे, सब चोराए लइए अब। बात ना है, जाए जल्दी से। आज इनके एको सब्जी न छोड़ब, कुल चोराए लइए हम। इतना मस्त मस्त सब्जी ये फरा हन बतावा, अगर एके ले जाके हम बाजार में बेचब, हमको काफी पैसे मिल जाए। एकरे आगे हमको दो तीन सरकारी नौकरी फेल ही। चोराए ली बढ़िया से, देखत ना नहीं, हर लखात रही। ऐसे रोज चोरा चोरा बेचब, सारे नौकरी करे जरूरते नहीं कित्तो। ये सारा टूट टूट गया तो वहीं धर इतना गरू होई गई। तो आवत नहीं है, क्यों ना दिखा दो? ये के सब्जी इतनी गरू हुई सा निकरत नहीं है। हमार हाथ तो छोड़ देना, मार दे बच्चा, हमार हाथ छोड़ देना, मार दे, पक्का है हम। ये सब्जी ये कैसे बोलत बा? देखी। ओके, मतलब तू हमार सब्जी रोज रोज आते चोरावत है? सब्जी चोरावत तो मैं झुलनी छोड़ के। मनी क्या? रुका, पुलिस फोन लगाती। अरे राम रे, इतना ढेर सब्जी चोरा ले। रुका, पुलिस फोन लगाती।